भैया, राधे राधे। जय श्री राम। हाँ भैया, आप सब जल्दी जल्दी हमसे जुड़ जाएं, कुछ हाल चाल होइ जाए। हम बताए रहे कि 5 बजे काका के साथे लाइव आए, 5:20 पे हम लाइव आए गए ही। भैया, हम बहुत दूर से दौड़ के आए जल्दी में। हाँ, काका रहे ना, रामनगर चला गए रहे। का लेबू बहिनी? दुकानी पे हमरे ग्राहक आ गए, काका ला लाइव पकड़े, अब हम बोलत रहा, अपन बतलात रहा। भैया देखा, कितना सुहाना मौसम बा भैया, देखा। और भैया इंतजार ठीक बा? सबेरे से भूख लाग रही भैया। बलराम भैया के हियाँ आए तब दू टाफी ले, वह चूसत ही। भूख बहुत तगड़ी लाग रही है। नहीं, लड़के ना देखा था। जय श्री राम भैया। को जुड़न ना का जने हो? गाना त ना गाइब आज, तोका बताई, जबरदस्ती जिन करा ना। जब मूड फ्रेश रहत तभी गाना गवावत है। पहली चीज त हम कुछ खाए पिए नाहीं, अब तू तो नमकीन खाता है। हाँ, दुई पैकेट मार चुका ही, नाहीं कहा था काका ला तू रच के खाई ले। हाँ, देखा भैया, हमरे डायरेक्टर साहब अपना नमकीन खात हन, हमका ना खियावत हन। हाँ। हम कहूँगा, डायरेक्टर ही है, लदे के जुड़ा नहीं है। तू डायरेक्टर आवे, क्यों जुड़ा हूँ? नमकीन खा। ला। और काका कहाँ कहाँ गए रहा? भैया, ये हो गए समोधपुर। हाँ। नहीं, पहले कसिएपुर। अच्छा। तब कसिएपुर से मेवपुर, मेवपुर समोधपुर। ओकरे बाद गए सरपतहा। अच्छा। सरपतहा से गए रुधौली। तब भैया जाके पहुँचे जहाँ जाए के रहे। अच्छा। अरे लेकिन के मिलिया रहा संपर्की? संपर्की बहुत मिले, लेकिन हम खुदे जल्दी में रहे, हमके लाइव चलावे के बा, पांडे जी कहे हैं। तो वहीं केहू चीन्हे सून्हे? अरे, कइयो जने चीन्हे। देखते चीन्ह गए, ये काका यही है। अरे, सुबेरवा ढकवा गए रहे। अच्छा। एक जने मिलन, दुई दाईं आन घूम घूम चला गए। हाँ। तब आपन मोबाइल चालू कर देहन। तो मोबाइल देखा करतन, हमरे लखा करता है। हाँ। लास्ट में हमरे लगे आन कहन, "कोई तोहार वीडियो?" हमके, "हाँ भैया।" कहन, "राजू कब्बे से पूछे चाहत रहे, लेकिन हम शर्मात रहे, हमके तोका तुरंत पूछ ले चाहत रहे।" हाँ। हाँ। मतलब चीन्ह गएन कि काका हैं। काका हैं, हाँ। और? और ठीक बा काका। कब खोला दुकनिया? दुकनिया तो हम 3 ही बजे से खोले ही काका। हाँ। नमकीन ठीक रही? नमकीन बहुत मजेदार रही, लेकिन वही बा कि छौंका इसला। देख, ऐसे कहा बा। कहा ना, ठीक ऐसे कि पूरी कहानी बताई देई। बताओ। कहावत में कहा बा। हाँ। इश्क न जाने जात कुजात। हाँ? प्यास न जाने धोबी घाट। हाँ। और नींद न जाने टूटी खाट। हाँ। और भूख न जाने बासी भात। अच्छा। तो नमकीनिया आप खियाया, चाहे वो भुखवान है का? जैसे भुखिया लाग बे, नमकीनिया खाए, जैसे जान ल कि समोसा मंगाई? नाही, समोसा जिन मंगावा। तू है हाल बा आज हमार। हाँ। सवेरे से। खाए ना, ये है, दो जने जुड़वा हैं भाई, जय श्री राम। भैया, भैया, राधे राधे। तो भूख लागे पे नीक रही कि नीक रही नमकीन में? नहीं, नमकीन तो भा लोगन नौवे नमकीन है। हाँ, नीक रही कि ना नीक, वो खराब। भाई देखा ना, ओकर नौवे का है नमकीन। चाहे निक रहे, चाहे ना, लेकिन नउवो को रहे नमकीन। हाँ। तो भैया, तो भूख लागे तो न लागे तो जान लो निके रही। अच्छा। हाँ। और ये टाफी चूसत है ये। बिहान एक जने ढाकवो में बुलाए हैं। कब भैया? एक ही रेस्टोरेंट खोले हैं एक जने ढाकवो में, चांदा वाले रोडवा पे। हाँ, हाँ। चलबा? कई बजे चलेंगे? अब देखा, 10 बजे से निकल जाए। थोड़ा भी 12 की का हो? बाहर के ऊपर। अब यार, खाए नहीं मानता। पर कलर हो ना ठीक है। हाँ। तो केथक रेस्टोरेंट है? अरे, अब रेस्टोरेंट मतलब जलपान गृह, पानी उनी के। तब वीडियो सोच ले, वीडियो सोच ले, वीडियो बन जाए। हाँ, अब उहे हम तो चल जाए। खाली दुइ जने? नाही रे, और रही, चिंटू रही, सब रहे, पूरी टीमिये रहे। विपिन भाई नहीं दिखाई दे रहे हैं। विपिन ससुरारी से वहीं जान करौदी मिले रहेन। अच्छा, अच्छा। हाँ। तो भैया, करौदी। कई जने जुड़न? एक्कौ जने ना आए हैं, दुइ जने जुड़े हैं। बस कुछ लिखत ना आए हैं, काका मैं लिया तो ही ना मानत हैं का। अरे भैया, जवन गलती हो क्षमा करा। और निक वीडियो बनो तब बोले हैं कुछ। और निक? अच्छा, अच्छा। हाँ, कलाकारी तो और का और। मतलब देखते मान तुरंत हँसै लागे, तुरंत? हाँ, तुरंत। अच्छा, अच्छा। हाँ। सब हमको लागत कामे में व्यस्त है ना भाई? हाँ, अब भाई कामे समय है, हाँ। और ऐसन कौनो बात नहीं ने। हाँ। और भैया ये सब तुम्हें जानत है। हाँ। यूजीसी कानून रोक लग गए। मतलब? अब न चले। यूजीसी मतलब ये यूजीसी जवन ये वाला। स्कूल में पढ़ाई वाला रहा। हाँ, बंद हो गई। मतलब बंद करा दिया गया। तो हम आपसे सब वही कहत रहे। हाँ। लेकिन जौन पर वीडियो बन गई भाई। बन गई बा, डार दिया यार। नहीं, जौन सब बने बने डारे हैं। अब जौन डारे हैं, तो उसी क्या अब रहा, तो डारे रहे, अब बंद हो गया, इतना डरी हैं। अच्छा, अच्छा। अरे, पीके अवधी के डारे रहा? पीके अवधी डारे रहा ना? हाँ, ई कुल एमे ना बतलाए गया। भैया। तब? तब ठीक बस। अब बदलापुर गए रहा, जेने तो चिन्हत रहन ना। अरे, बदलापुर जो देखा था, तुरंते गिमटिया वाला कहे थे, "भैया, ये काका, सुनो, सुनो।" हाँ। हम कहे, "काका?" अरे, कहन, "बलराम पांडे कॉमेडी वाले में काका?" हम कहे, "हाँ, हाँ।" परसों जात रहे दोस्तपुर। भाड़ा पाए रहे। तोहका बूढ़ो पुरनिया अब काका कही हैं। हाँ, हाँ, हाँ। नाही, परसों बूढ़ा जात रहे दोस्तपुर ने। हाँ। वहाँ से दो चक्का वाले आवत रहे ना, मुड़िला के आगे। हाँ। कहन, "हे, हे, देखा, सियाराम काका जाते हैं।" बड़ी तेज गाड़ी खड़ी कर दे हैं। हाँ। और टेम्पो में खड़ी के भाई पाँच छह सवारी बैठाए रहे। हाँ। और रिजर्व रहे। उन्हां नान बेचारे कहन, "अरे काका।" हम कहे, "हाँ भैया, ठीक बा।" हाथ जोड़ के महू खड़ा भए। हम कहे, "आप सब मिल गया, धन्य होइ गए भैया, चलते ही हमका लेट होत बा।" हाँ। तब दोस्तपुर गए। हाँ। उहूँ गए, उहूँ दू जने चीन्ह लेहन। ए, चिन्हिए क्या कहन, "सियाराम काका देखा ही वैसे तोहार सहुरवा भी चिन्हिए क्या है? सहुरवा आप ही बनाया है। अरे, ओ भैया। तोहरे रहा सहुरवा के हमरे बनाए बन गए। सहुरवा तो भैया आप ही बनाया है। सही है। सहुरवा रहे तब तो बाटा साथे। लेकिन यार, केहू कहन कि गाना वाना गावा। तो कहा तही गाऊ तो ना। नाही, गाना बना जा। यही में की गाय के रिहर्सल करा। नहीं, एमे ना है, अभी आज ना गाए। आज काहे ना गाऊ? जीने है तो हंस के जियो, गाय देता ना। नहीं, नहीं, आज ना, आज बहुत हंस के जिए। कै जने जुड़े हैं? वो तीन जने जुड़े हैं, कुछ लिखत ना आए हैं। लागत हमसे तोसी रिसियान हैं। भाई, ये कुछ लिख दिया, ओसी हमार सब और अच्छे मना बढ़त, खुश हो जाब हम सब, हमहू हमरे काका। हाँ भैया। हाँ। काहे के हमका सही के हाँ। निराश तो आवत है ना। वीडियो ना ठीक लागत का भैया? अगर ना लागत हो तो भाई, वो लिख के भेजा कि वीडियो ना ठीक लागत है, हाँ, तो सुधार मेहनत करब, सुधार करब हाँ, कि ओमे। कहाँ गलती होत बा? हाँ? तो जौन गलती होई बतावो भैया। हाँ। भरोसा अब आगे सब लिखत रहब तो हमहू सब आगे बढ़त रहब। आगे सोचब और का बोली, नाहीं तो हम सन्न मारे रहब। वही चीज है ना, अब कुछ लिखा है तब जानी। लेकिन यार, हमरे मुड़वा के बरवा नाहीं जामत है। दवाई तो ले रहा। डॉक्टर साहब दवाई देत रहे ने। हाँ, एक जने और पूछत रहन जाना, इहो बारे में। कहेन कहो भैया, डॉक्टर किहाँ बुलाए रहन, सब ग्राहक अपने मन से कह रहा, दवाई आने के रहे, और सही सही मेरे भरा। हाँ, अब धीरे धीरे ठिकाए। कहेन ठिकाए गया, हमके बस बहुत आराम हुई। बरवा जाम जाए फिर। हाँ, ये बरवा जरूरी ना, डॉक्टर से कह दी कि दें बार। दे देबे करी ने। अरे, तो देबे करी। अरे, जे देखो नहीं, काकवा सार खाली मुड़वे सोहरावत है। के जुड़न हो? नाही, केहू ना जुड़वा है, चला चल जाए अपने अपने काम में। भाई, ये जय जय श्री राम। भैया, राधे राधे। हर हर महादेव। जय हनुमान। जय।